देखा, एक सामान बिगड़ गए, मशीन बिगड़ गए, चाँप के चढ़ गया बा हमरे ऊपर। का बा भैया, बाजत नाहीं तोहार सही से। और ना, ना, बिगड़े ना, ज्यादा तेज ना आवे, खाली रख के वैसे भुनुकत रहे, भुनुकत रहे बस। अरे यार, ऐसे सब कहत है, ऐसे सब कहत है। जाए के बाद दुआरे भैया और तेज करा, और बेस चाप बजावा, मारा से एकदम कचर कहिए। चाचा, हम 5000 रुपये जोड़ दे आवत है। 5000 रुपये जोड़े आ? हाँ। 5000 रुपये आवत बा? हाँ। अच्छा, रुका। ए लड़के, ए। का हो? 100 भाई क्या बा? एकर कहे, एकर जोड़ लाई साहब, साहब। एकर देख कितना चंदा बटुरा बा। अरे जोड़ा नाहीं। हम पढ़े हो जोड़ी ने। जोड़ा का तो? ननका बताओ, 5000 रुपये जोड़े पावत, तू जोड़ा तो पहले। अच्छा। हाँ हो, 5000 आवत बा। का कहता? 5000 आवत राजू। अरे राजू, इतना बड़ा टोला बाटे आपन, 5000 रुपये खाली आई बस। और का? 5000 रुपये मिली चंदा। बतावा, 5000 में का का होए राजू? 5000 रुपये चंदा मिले बा, एम साउंड करबा, कि तू जनरेटर करबा, कि लाइट करबा, कि लइ अउबा, मूरत लइ अउबा, कहाँ से, कहाँ से प्रसाद पूरा लइ अउबा। 5000 रुपये में का का होए? कुल पैसा लगउबा अपन घरे से। यस तो यार, बहुत अब गड़बड़। लगावे के परबे करे, जब चंदा ना मिली, का करे? अरे, हम तो कहे कम से कम 20 हजार रुपये मिला होते, ठीक रहते। हाँ, तो सही रहत। अबे 5000 रुपये में का होए? 5000 हमरे ख्याल से मान ला पूरा व्यवस्था थोड़ी नहीं बाटे, मान ला जौन मूरत बाटे, पैसा दे उठा बाटे, पूरा पंडाल एकदम सज गया बा। हाँ, हाँ। कौनो कमी नहीं है। अब खाली कमी परत बाटे लाइट के और साउंड के। साउंड के। हाँ। तीन चार सेट रही है, तीन जगह लगाई दी नहीं, ये एक सेट और बचे, अब एक सेट और कतौ देवी माई लगवाई दी तू, बस हमार एकदम बिजनेस चौचक चलत रहा, चौचक। साफ सूफ कहीं धरे रही, के उनके वो फाट परी है, काहे का आज लास्ट दिन है नहीं, के उनके वो अउबई करी है। मशीन साफ कइ देई। मोटा ग्राहक मंगाओ, मोटा, जौने तगड़ा पैसा मिले। तोका बढ़िया साफ कइ देता ही, ऐसन ग्राहक मंगावा, जौने मजा आइए, पैसे ही वाला रहे, पैसे वाला। और भैया, राम राम। राम राम, राम राम। और भैया? सब ठीक ही बाटे। ठीक ही चाही। बैठ भैया, बैठ, ये यहाँ बैठ। तो भैया बैठे। बहुत साफ हो करता। जा, जा, चला। आवा, यहाँ बैठ जा, आवा, यहाँ आवा, बैठ जा। ये बतावा, संडो देन आया का दुर्गा माई के में? भैया, हमरे पास चार सेट बा। अच्छे। हाँ, तीन जगह लगाई दीनी, एक सेट और बचा बा। वो सोचा था कि अच्छा पैसा वाला आ जाए, तो ओक दे दे जात, वो अपन लगाई दे, बाजत रहा। बहुत सही बात है, एक बचाया है ना? हाँ, एक काम करा, एक जौन बचाया है, वो काम कराई दिए। देखा, तोर के चंदा ना मांगे रहे हैं, हाँ। मांगे ना आए रहे, एक काम किया, तू अपन ये लगा दे सेटई। हाँ? अरे, तो सेट कहाँ भैया, गाँव में हम भागत है, हम तो तैयार है। सिर्फ बस कहा, जब कहा तब लगाई दे। आज वही लगावे के बाटे, कहाँ से पूरा काम होए के बाटे, पूरा काम होके होए के, खाली ये हमका लाइट चाही हाँ। और साउंड चाही। Light, sound, generator. हाँ। गाड़ी मंगाई दी, गाड़ी मंगाई दी। हाँ, गाड़ी मंगाई दे, लेकिन यही एक बात बा, पैसे दे न पाओ। क्या भैया, ई इतना ही ठीक बा? असल में जानता है, चंदा मांगे, कुल मिलाए 5000 रुपये बटुरा बा। 5000 में काव काव करी? हम ई कहत ही, चंदा से हमसे का लेन देन बा? कहो, चंदा से का लेन देन बा? हमका पैसा से मतलब बा, बिजनेस खोले ही भैया। नहीं, ये पैसो देबे करबे, लेकिन आगे पीछे देब, आगे पीछे। हाँ, पैसवा देब, लेकिन तू संडो लगा देता, दुर्गा माई को है। अच्छा, ई बतावा, जवन देवी माई के मूर्तिया ले गया, ओका पैसा ना दिया? ओकर पैसा देबे कीन, पैसे ओकर देनी। और जवन परसदवा बटवा, ओकर पैसा ना दिया? हाँ, वो पैसा दे दीन। और जवन बांस बल्ली कुल लाई या, सब फ्री में पाया? नहीं, नहीं, पैसा लगा दे, या पैसे जवन रहन कुल खत्म होई गई बाटे। तब राजू जैसे सबको दे दिया, वैसे हमारा दे दिया, तब हमहू भाई लगाई दिए। नाहीं, इसे लगाइ देता, ओकरे बाद देवी माई क ओथा है, अपन लगाइ दे, आगे पीछे पैसो दइ देबे। ना, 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 ना भैया, देखा, एक सामान बिगड़ जाए, मशीन बिगड़ जाए, चाँप के चढ़ जाबा हमरे ऊपर। का बा भैया, बाजत नाहीं तोहार सही से। और ना, नाहीं, बिगड़े ना, ज्यादा तेज ना आवे, खाली रख के वैसे भुनुकत रहे, भुनुकत रहे बस। अरे यार, ऐसे सब कहत है, ऐसे सब कहत है। जाए के बाद दुआरे भैया और तेज करा, और बेस चाप बजावा, मारा से एकदम कचर कइ दे। अरे, ई सब सिस्टम नाहीं ना, हम कैसे मतलब वही जनाए कि हाँ, साउंड वाउंड बाजत बा, लाइट वाइट दिखात रहे बस, और कोनो उ नाहीं, ज्यादा उ नाहीं, जानता? देखा, लाइट लगाई दे, जनरेटर जाए, तो हमें तेल लागे। हाँ, चलो, मान लो, तेल के पैसे कैसे कैसे कइ दई थे, लेकिन यही बात, पैसो इकट्ठा ना दे पाओ। अच्छा, कितना खर्चा लग जाए लगभग? हाँ, ये पूछा, कितना लाग जाए, मान चला, 15,000, 15,000। 15,000 रुपये खाली ये तीन चीज की? अरे राजू, गाजर मुरई समझे आ का? 15,000 तोका देब, 10,000 मूरत लइ आई यही, ओकरे बाद जौन एक तो मजे खर्चा बैठ गया बा। हाँ। और चंदा पाए 5,000 रुपये। 5,000 प्रसाद ही होई। भाई तोरे के प्रसाद लेने आओ चले, आओ दक्षिणे दई देब चले, लेकिन भाई जौन धंधा करे ही ओकर पैसो चाहबई करे। एक लाइट कम रहे, हाँ भैया, शिवांश भैया, एक लाइट कम बा, जल्दी आके लगावा। तो गाँव में डंडा करे रहा, सोवत रहा। नहीं, कब बोले, हम से जिम्मेदार रही ना, कब बोले ना, तू जौन लगाई देबा, वही वो चलत रहे। हाँ, जानता? तो ऐसे कह दे ने, दई दे जा, अपन लगाए लिए, हम जाबे नहीं करे। अरे, हमारे से सहूर का वही लगाई दे, पर जाओ नहीं। तू अपन चला, सेट कर दिए, ओकरे बाद बताई दिए, ऐसे ऐसे जौन करे को है, अपन हमसे आराम से चलाओ। एक हमारा लड़के बा, लड़के बा, वो चलाए। अच्छा, ये चला लेते हैं? हाँ, वो चलावत है। 1 मिनट, 5 मिनट रुका, हम आवत है, 1 मिनट में आइए। आवा, जल्दी आवा। चाचा पागल हो गया है। नहीं भाई, ये पागल ना हो, वैसे बोलत है। पागल ना हो। ऐसे दिखात है। पागल जिन कहा राजू, पागल ना हो। कैसो बहकाए के ले चला, पहले अपन काम होई। पागल वागल जिन बनवा, जानता है? ए भाई। का भैया? हाँ, बताओ। जाना भैया, हमार मलकिनिया कहत बा, उधार बाढ़ी सामान न जाए, और जवन उधार होइ जात, दोबारा लइके उतर ना आए, पिए खाए में होइ जाए, कुड़ाई देत है। ई नाते पैसा हमरे हाथे धराई दिए, तब सामान जाए। भैया, हम सिर्फ चलावे के मालिक ही, पैसा के मालकिन उहई है। अरे, मालकिन अहिन, देवी माई के पुजारी न होई क्या हो? कुछ न यार, देवी माई ने पहले कहा था कि खाना चाही तो पूजा बाद में होए, और रही बात ये पैसा पहले चाही तब कौनो काम होए। अरे, अब दाने देख बाटे, देवी माई के दान दे दे, का उनकर घटिया है, बढ़बे करे पूरा, कहा ऊपर बढ़बे करे। 100-200 रहे, दान दई आवे, लेकिन हमार 15,000वा हमका दे दे। अरे, उनका बताया ना, दई है, लेकिन अभी पैसों मौके बा ना, आगे पीछे दई है। का दिन ना, उधार ना, उधार ना। अरे भैया यार, बहुत दिक्कत कर दिया। हम बहुत उम्मीद करके आए तो रखिए, हमका माल मिल जाए, काम हो जाए हमार। उधार है भैया, जानता है, हम जेका जेका दे दीने, आज तक पाए ने। पहले बात देखता है, निचकान पाड़े बाबा के मेला चलावत बा, कोयरीपुर के मेला चलावत बा, करवा चौथ आवत बा। अब जनता ही यहाँ मेहरारू के नखड़ा, जब देखिए मेला चालू, चाट चाउमीन वही खाए चली जाइए। करवा चौथ में कितना खर्चा, 10-12 हजार खर्चा कर दी, कहाँ से करब? का बतौबे करी, हम आपके बैठवाइए रहे, लेकिन एकरे चलतन, एक कैश बैठाओ, बैठाओ, अब पैसा लगाओ, क्या है? अरे भैया, देखा, जौन उन्हन कुल में मेलवा से लोग खर्चा करो, पैसो उन्हन जौन सांडो तीन चार जगह लगाए, उन्हन पैसो तो मिले। अरे यार, पाँच छठ लड़के हैं, उन्हें पढ़ाई लिखाई चाही, चार ठे गोरू हैं, उन्हें चाही। भैया, खर्चा बहुत बा। तब एका बतावा, मतलब, देबा कि ना देबा? देवी माई के दान दे देबा, तोहरे बरकत ही होए। यहाँ चार पाँच सेट चलावता, 10 सेट चलाउआ। बात तोहार सही है, सबसे बड़ी देवी माई हमार भैया मेहररुआ ही है। अरे, अब मेहरारू जौन कहे वही करब। अब वही बदलावते, वो अपने नैहरे से पैसा मांग के लाए रही, तब हमारे पूरा सामान खुलवाए रही। सिर्फ हम एक नौकर रही, जान ला, चलावे वाला। तो उनका बताए देउ, तो पैसो देते ना आगे कहिन पीछे। कहिन बहुत होए, 500 रुपये हमारा बहिनी काट लेंगे, हमार 14,500 दे देंगे। अरे, पैसो हो तो ना दिक्कत रहा, तू तुरंत दे दे, पैसो बा ना आई ना मौके पे। ए भैया, कच्चा जिन करा, हम हिसाब करे दे, तू सब निकला, खसका, खसका, चला इनसे। अरे यार, हम सोचे मिल जाए, तोरे लगे बहुत उम्मीद के, चला हो, चला का करबा? पैसा हो जाए त आया, ना एक दिन आया दोबारा। दे, अगर परस होए भैया, दे दे यार, जौने। यार भैया, हम एक का दाईं नहीं आए। नहीं आवत ना यार, ये उधार वाला काम ये बा, उधार दे देता, ओकरे बाद पैसो होइ जाए, दे देबे। आजकल उधार केहू ना देत बा, ना हम दे पाउब। पहले बात तो वही उधार हम देब, तोहरी नाय, वहीं चला पंडाले में, हमहू वहीं 9 दिन परा रहब बिना खाए पी, मेहरारू मार के निकाल दी। ऐसे बढ़िया ही सुकून से बाटी, एक रोटी खाब, लेकिन सुकून से रहब। चला, दुर्गा पूजा का बैठा है, जो बवाल बैठा है, चला हो, आओ। मैं उठाए के चला आई है, दुर्गा माई बैठा है, हे मेला लगाए है, कहते हैं, अपने बाप के समझे हैं, जब ना मूड़ी उठाओ, चला, उधार लेके चला जा। साउंड लग जाए, मिस्त्री के भाई पहले पैसे दे, तब बनाऊ, अब ना सब यहीं फ्री में लेके चला जाइए।